त्योहारी त खूब लाए, खूब बैगन में गठरिन में भारी हैं देखात। पी लियो भैया, पानी वानी पी लियो। अउ अम्मा, अम्मा ठीक है कि नहीं तुम्हारी? सबका हाल चाल ठीक है? पतोहिया ठीक है? अरे बड़कई जिज्जी, अरे बूढ़ा कुप्पा होइ गई, फूल के कुप्पा। हाँ, इतनी गठरी भर सामान देखिन, नहीं तो ये सूधे मुँहे बात नहीं करती हमरे पंचन के नैहरे वालेन से। हाँ अम्मा, सब ठीक है, अम्मा, अम्मा ठीक है, दुलहिन ठीक है, लड़िका बच्चा सब ठीक है, अपनी सुनाओ। मोटका बच्ची, सामान वामान देख लियो, हिमा गठरियन वहिया अम्मा बांधी बांधी दिहिन सामान सब, देख लियो, जौन है कि बनाए बनाए दिहिन सब, गोझिया जौन है कि मेवा मिष्ठान सब दिहिन बनाए के, देख लियो, निकाल लियो। अरे भैया, पहले नाश्ता पानी कर लियो, देख लियो, अबे घरहिन में गठरी आई गए, कौनो हुआ कर लियो। चलो बहिनी, बैठे बैठे गोझिया जौन है कि मालपुआ सब कुछ बैठे बैठे पंचमीन खातिन होइगा खाए भर का। अब हमका तेल व मैदा का, शक्कर, चीनी, खोवा का जुगाड़ न करे के परी। हाँ बहिनी, नहीं खर्चा लगता है, लंबा परिवार हमार। चलो, इनके नैहरियन से आएगा, कुछ मंझिला के नैहरियन से आए जाई, कुछ छोटका के नैहरियन से आए जाई, तो हमका कुछ व्यवस्था ना करे के परी, बढ़िया है। मोटकी, अरे जा, चाह पकौड़ी बना ला भैया खातिर। का खाली सूखा पानी पिए है नमकीन दई के? चाह बना ला, पकौड़ी बना ला, पियाजी बना ला, जा, जा सब कुछ बना के ला भैया खातिर, दे आए। देखे बहिनी, जब तगड़ी तगड़ी त्योहारी नैहरियन से आवत है, तब सास के रंग बदल जात है बहिनी। अब हमार भैया अत्ती त्योहारी न लौटे, एक टेम्पू लदाए के लावा, एक टेम्पू आटा दुआरे खड़ा। अब तो कुछ सामान वही मा भरी बहिनी। अगर अत्ती तगड़ सामान न लौटे, तनी गठरी मुठरी, तो हमारी बूढ़ा सूधे मुँहे बात न करती, पानी न पूछती। अब कहती पियाजी पकौड़ी बनाए लाओ। अरे जा मोटकी, सुनत नहीं का, भैया खातिन पियाजी पकौड़ी बनाए ला, बेचारा बैठा। हाँ, जाइत है अम्मा, जाइत है, बनाए के लाइत है पियाजी पकौड़ी। खाना बनाए के धरेन, बरा सुहारी बनायन है, करायल बनायन है, सब कुछ बनायन, कढ़ी बनायन, भात बनायन है, फरा बनायन भैया खातिन खवावे खातिन। अरे बहिनी, परेशान ना हुओ, कुछ हम पियाजी पकौड़ी न खाबे, खाना खाए पी के घर से चलियन है, निखरियन है, भूख पियास नहीं न हमरे बहिनी। अरे भैया मनी, ऐसे काहे ना जौन है कि खइहो, ऐसे काहे ना खइहो? तुम्हारी तीन तीन बहिनी बनाए के धरिनी है, तो बिना खवाए थोड़े जाए दिया अपने भैया का। का जानी हमरे पंचन के त्योहारी कब आई बड़कई जिज्जी। सबसे पहिले हमेशा बड़कई जिज्जिन के त्योहारी आवत, हमरे पंचन के त्योहारी त बादिन मा आवत हमेशा। अरे, ए बीती काहे कहा तू मंझिला? अरे भैया नहीं है तो हमारी भैया तो आए, जैसे तुम्हारा भैया, जैसे हमारा भैया, ई भी तो थोड़े कहा जात है। अउबे करिया आगे पीछे जब टेम लागी तुम्हारे भैया का तो तुम कहू रहन थोड़े दिया था बच्ची। चला अच्छा पियाजी पकौड़ी बना लाई, चला भैया खातिन। भैया यहाँ बैठे रहो, अम्मा से बतलाओ, हम लाई थे पियाजी पकौड़ी बनाए के, चाह बनाए के लाई आई थी निकादा रखे वाली। आयो है टेम्पू से बत्ती दूर से, हवा हवा लागी है, बारिश का मौसम ऐसा ना, भीगी भागी गए हुए थोड़ा बहुत, तो चाह बना लाई और पकौड़ी बना लाई। अच्छा, जब कहा तू बहिनी तो ले आओ अच्छा बनाए के। बताओ भैया, धान वान लाग गए बैठाए दिहो। अब की तो हमरे सरजू बावन बैठवाएन, तुम कौन धान बैठवाए हो? हमहू वह अम्मा, वह जौन है कि थोड़ा बादशाह लगवाए दीना घर मा खाए खातिन अपन, कब्बो कब्बो अपन खाए खातिन होई जाई, बाकी तो वह महीनकवा वह ननचुनिया लगवाए दीना है, अउ तो बाकी वह जौन चलत है वह लगवाए दीना ब्याचे वाचे भर का अपन। अच्छा अच्छा, चलो ठीक है भैया। पानी वानी नहर वहर आवत कि नहीं वैसी? हाँ अम्मा, नहर वहर आवत है, पानी फुल हमरे खेतन में यहाँ। लिया भैया, चाह पकौड़ी खाओ। हाँ भैया, खाई लिए। देखा, बढ़िया चरफर चरफर पकौड़ी बनाई दीना पियाजी के, और अदरक वाली चाह बनाई दीना। अब बढ़िया खाई लिया, अब खाना खाई लियो भैया, फिर खाना बना धारा। अरे बहिनी, बेकार परेशान हुए रहे। अरे खाई लिया भैया, परेशान के कौन बात है? मटकाओ दिया है कि खाली लिहा खड़ी रही हो, खाई लियो, खाई लियो करतू है। दिया है ना लिहा खड़ी, बताउती खाई लियो। देखियो बहिनी, ये बुढ़िया भतार काटी हमरे भैया के सामने हमका मोटकाओ मोटकाओ लगाए, दुलहिन नहीं कह सकत है। अरे बहिनी, हम तो भुलाइन गएन कि मोटका का भैया बैठा, मोटकाओ मोटकाओ लगायन। लाओ दुलहिन लाओ, पकौड़ी आ चाह लाओ, दियो भैया कहिया। हाँ, लियो भैया, खाओ। हाँ, लियो, पी लियो भैया, चाह पी लियो। हाँ, पीत अम्मा, तुमहू पी लियो। तो अम्मा बहिनी कहिया पठाई दिया फिर, लिहे जाए यही लागा। अम्मा बोलाइन है कहिन कि जाए त्योहारी दिए तब ले आयो। अरे बाप रे, अगर बड़कई जीजी चली गई तो धंधा बहुत परी जाई अकेले। पठावे का भैया, मना थोड़े करी तो लई जा भैया। अरे बहुरिया रहती हैं पूरा साल माल अपने ससुरिया, तो दो चार दिन का नैहरे ना रह पाऊँ। हम तो जब अपनी बिटियन का राखी तो वही तना मानी जानी पता है ना कहिया लई जाओ। बहिनी कसा का राजी होइ गई हमारी बूढ़ा, राजी राजी पठावे खातिर। हाँ बहिनी, ऐसे तो राजी नहीं होती, आज बड़ी जल्दी मारी हामी कारी भरी दिहिन। ए बड़कई जिज्जी ना जाओ, आ जइहो तो फिर या तो हमहू का लइके जाओ, अकेले तो ना रहबे बड़कई जिज्जी। हाँ, बुढ़िया का जनतुआ है, फिर एक से एक, एक से एक खुरपिया लगाए रही। अरे बपतू, अबहिन थोरे जाबे, डोली बहुरिया घर मा है, अबहिन थोरे जाबे छोड़ के। अबे जहिया आ जइहें झिनकू का बप्पा, तही उनके साथे जाबे। चलो बहिनी, तैयार होइ जाओ फिर, अम्मा हामी कारी भरि दिहिनी। अरे नहीं भैया, तुम चले जाओ, ऐसा है, अबे तुम चले जाओ, अबे पंचमीन के कुछ दिन बाकी है, अनंगचिया आए हैं तो हम झिनकू के बप्पा साथे अउबे। अबे हमार डोली बहुरिया घर मा है, और ऐसे दो चार दिन के छुट्टी पाई है, और ओके छोड़ के जात नहीं बनते। अबे आप चले जाओ, फिर बाद मा हम अउबे। अरे मोटकी, चली जा, जब भइवा कही रहा तने प्यार प्रेम से बोलाए रहा, तो साथे चली ना जा। बुढ़ंचा के एक बात कहन समझ मा नहीं आवत। जब कही रही बड़कई जिज्जी कि बड़कऊ अइहें तो उनके साथे जाबे, तो उमा का हुआ बार बार कहतू है। अच्छा ठीक है बच्ची, हम समझ गए, जीजा के साथे आयो। देख लिया बच्ची, गठरी मा सामान खोल खोल देख लिया, धर उठा दिया जाए। अच्छा चाह पी लिया, पकौड़ी खा लिया भैया, नहीं ठंडा जइहैं। है बड़ी नीकी पकौड़ी बनायो बहिनी होरी सब जनी, बहुत अच्छी बनायो। खा लिया भैया, और ले लिया। अरे नाही, अतने में पेट भर जाई, खाना का खाबे। चलो, चलो जाए बहिनी, फिर देख लिया सामान वामान, देख लिया खोल खाल के, जौन कमी दत्ती हुए अपनी अम्मा का फोन करके बताई दियो, अपन जौन है कि फिर आवाजाही वैसी होई, आवाजाही लागिन रहा तो भेजवाई देबे, कौनो कमी दत्ती होई तो। देख ले पतोहिया, देख ले सामान वामान का देहिनी अपन धरी उठाए दे। अरे भैया, बहुत तो लाया, बिना मतलब का परेशान हुए रहा है। अम्मा बिना मतलब का परेशान भए, वैसे मना करे ना कि गोझिया ओझिया मालपुआ ई सब बना के ना पठायो। कतना आइटम साइटम बिचारी बूढ़ बुढ़ापा में बनाए के पठाइस। अरे नाही, मोटका बच्ची तुम्हार भौजाई बनवाइस, पूरी बनवाइस अकेले। हाँ, सामान ला ला के अम्मा दई दिहिनी, बनाइस भौजाइन तुम्हार। अच्छा भैया, चलो thank you बोली था भौजाई का। बहिनी नैहरे का सामान चाहे चौरा अच्छा त आ जाए, कतना खुशी हुआ था। हैं? हमरे त्योहारी त खूब आएगा बहिनी, खूब पंचमी का खाए का, ऐसा नहीं आएगा बनावे का कौनो जरूरत ही नहीं ना। चलो ठीक, अच्छा बतलाओ ना, जा भर भर के डब्बन में यहाँ, उमा बल्टी वल्टी में यहाँ भर भर के डब्बन में रखी दिया बंद करके, नहीं सीली जइहैं गोझिया वोझिया। अब छोटका मंझिला के नैहरे से तो अइहैं त्योहारी। बुढ़ंचा निया पर लगाए बैठी। अच्छा चलो बच्ची, फिर चली तो हम चली था अपन जौन है धरा उठाओ। भैया, जाओ भैया, अम्मा से कहि दियो अइहैं मोटका बच्ची, जल्दी अइहैं भैया। हाँ बहिनी, हम तो कही तरह हमरे साथे चलतू, मगर जिम्मेदारी बहुत समझतू अपने ससुरे का बहिनी। सदा खुश रहो बहिनी, आ जा जीजा के साथे त्योहारी मनावे। भैया जल्दी जल्दी आवा करो, बहुत दिन पा आवत है भैया। अच्छा चलो ठीक है बहिनी, जल्दी जल्दी आउबा फिर। रोआओ ना, हमहू के रोवाए रहे। रोआओ ना बहिनी, रोआओ ना। जाए दे वे बड़की, जाए दे, जाए दे, भैया कहिया रोआवत है जाए के बेरी। चलो अच्छा भैया जाओ फिर हाली अउबे, तुम्हारे जीजा के साथे अउबे हाली, जाओ ना रोआ भैया हो।